तो वहाँ कुछ खाना उना चपला कि ना चपला? गड़िया ना दे, उसके जगह पे दूसरा कोई सामान मांग लो। चला ठीक है। हैं? तो कम से कम आधा किलो के चैन बनवा लिहा। आधा किलो? हाँ। दुलहिन हो। का बा बाबू? हाँ, ले, मीठा है, बाजार गा रहे हैं। अच्छा, अच्छा बाबू। हाँ, ये ले आए, एक आधा दिया। कहत है कुछ खास है का, जो मिठाई उठाई लाए हैं? हाँ, खास है। अच्छा। केहू अवइया बाटे। अच्छा, केहू खास मेहमान है? हाँ, हाँ। चला, ठीक है, रख देते हैं। ठीक है। और कहाँ गा मंगलवा? वो तो जब से तू ना आया है, तब से वो ना आया। का जनी कहाँ अबे गए, सबेरे से आए ना लौट के। अरे, कहाँ घूमत रहत, कुछ समझे में नहीं आवत है। का जानी कहाँ घूमत रहत हन, बोलते बोलते हइये ना अपने मन के बहाना। अच्छा, आज आवे दे तो आज आलू खोदे के परी है, सारा काम परा है मच मचा। हम चले गए बाजार, अब वहीं रहे केहू तो जान हम कहे जाई कुछ पानी वानी पिए के लिए आई। मिठाऊ पियरा चनक पाक गया है, उनका कुछ जनाबो करत है। अब दे आज तो हम बताई तो। हम बोली थी तो कहत हम तहाँ ज्यादा मुँह चलत है, तू बोलबे ना करते। का करी, अब जौना अपन लड़कियां हैं, जौना समझाई बुझाई थे, लेकिन ना मानी है तो का करी, मूड तो खराब रहत हमरो। चलो ठीक है बाबू, जा तू जौन आटे हम रख देते हैं। हाँ, रख दे। हाँ, ठीक है। गजरा लगौली, बिंदिया सजौली, सैया बिन नथुनिया के डारी, सैया बिन नथुनिया के डारी। चढ़ल जवानी, चलिन उतानी, चढ़ल जवानी, चढ़ल उतानी, देवरा के नजरिया बड़ा पापी, सैया बिन नथुनिया के। अरे गौना तो ई है यार, माई जान, हमार लोगन के हर के भाषा ना समझ में आवेला। चले ला आगे ला पूछ लेला कि केकरा कौन घर है। अरे मंगलवा। हाँ बाबू। कहाँ गा रहे? गा रहे बार कटावे। रोज रोज तू बारे कटावे जात है? कहाँ रोज रोज जाते हैं, आज गए बार कटावे, एक हफ्ता पहले गए रहे हैं। एक हफ्ता पहले, एक हफ्ता से तोहार रोज घूमत रहत है और बार नहीं कटा पावत है। आवाज जौन आटे, दुल्हनिया घरे में परेशान बाटे और पियरा काटे के रही, वो नहीं करे, आज चला गया बार कटावे, बारो नहीं कटाया। अरे तब लाइन लाग रहन, भीड़ लाग रहन, ए पियरवे बरे हम लाइन में खड़े ना भाई, भाग गया होता ही। लाइनिया में खड़ा नहीं भैया, भाग जावत हा। तोहका जो ना रोज रोज जो ना तो मूड खराब करबे ना, तो एक दिन हम पकड़ के हैं, हंसिया लेके हैं, हम काट डाउब तोहार सब बरवे। गर्दनवा काट डावा, जम्बे के गर्दनवा ना, हथवा गोड़वा काट डाउब तोहार। कमवा तोहार का बा, काम का बताओ। कमवा यार, जानत हा, हम अकेले परेशान है, जो ना, ये मुरो मुर दौड़त है, दुल्हन घरे परेशान है, खेती बाड़ी में परेशान है, और केहू अवैया बा। अवैया बा? का जानी? तोका पता ना है? हमका का पता? बताइस नहीं? हमका के का बताइस ही? तोहका के बतौबे ना बा। अच्छा ला पहले जौन अब खटिया उटिया बिछावा, कुर्सी उर्सी लगाओ, केहू अवैया बा। जा जा। भाई। ओ भैया, हाँ। ये तिगड़ी हो? हाँ, हाँ, तिगड़ी है। हम दयाराम के यहाँ जाना चाहत हो। दयाराम के? कौन सा दयाराम? वो वर्मा है, वर्मा है। वर्मा? हाँ। इस साइड है, इस साइड। वो सामने घर है का? हाँ। हाँ, और ठीक है? हाँ, तो ठीक है। चलो, हम यहाँ का नहीं है। कहाँ से आ रहे हो? हम बनारस से आवेला। अच्छा, बनारस से। हाँ, बाहर से आवेला तो थोड़ा पूछत पूछत आवेला। अच्छा। बस से उतरल है, तो पता चलल कि ऐसे रास्ता पकड़ के जाओ, पूछे लगा। हाँ, बस ये पास में पहुँचे हैं। चलो, चलो, ठीक है भैया, अच्छा भाई है। रिश्तेदार है। का भैया, दयाराम का घर बा ये हो? हाँ, ये है। तो हम वहीं आवले ना, वहीं पूछले है, तो एक बच्चा बतौले है कि यह घर बा है। हाँ, तो ये है, हाँ, हमरे बाबू का नाम आता, जौन कहा था। दयाराम? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, हम तो अच्छी जगह पर पहुँच गए है। तो नाचे उचे के रहे का? नहीं, नहीं, हम बनारस से लौटा है। बनारस से आवता? बनारस से आवाला, वहाँ बस से उतरे ले। अच्छा। तो वहाँ से पूछले कि तिगुड़ी गौना कौन है? हाँ, हाँ। तो वहाँ के आके बच्चा मिला तो वह बतौले से। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बाबू आवाज का बुला रहा है, आ गया। अच्छा। बैठा। अच्छा, अच्छा। हाँ, बैठा, बैठा। भाई बाबू आवत है। हाँ, जय राम जी। जय राम, जय राम। बैठो, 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 बैठो। और का हाल है? ठीक बा। रास्ता कैसे रहा? रास्ता तो बड़ा अच्छा कटल है। वहाँ आए, बस से उतरल है। हाँ। तो वहाँ से दुइ आदमी से पूछली तो बोले, "ये सड़किया धर के जाओ, यहाँ कोई साधन ना मिला।" हाँ, इधर साधन ना मिलते और यहाँ से पैदल चले तो आवे। वहाँ से आए ना तो रस्तवा है ना, तो एक बच्चा मिला। अच्छा, अच्छा। उससे पूछले। हाँ, हाँ। तो वो बतावल है कि यह है घर है। अच्छा। हाँ, हाँ। ठीक है, और सब कुशल मंगल? एकदम बढ़िया। तो सिंचाई बचाई तुम्हारे कहाँ हो गई? हाँ, हाँ। हमरो हाथ सब बिगही उगही सींच लिहा ले। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हमरे तो असकर ही पियरा रही, उहे कटत बा। चलो ठीक है, तो कुछ बात ऐसन है कि सदिया तो मान लो मानदारी हो ही गई है। हाँ, सदिया तो मानदारी हो ही गया है। तो हम सोचली कि चले के पूछ लेई कि मान ला, कुछ लेन देन का बतिया कइ लेई। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। का लेइहा, का ना लेइहा, बाद में दुआरा पे आके हमारा के लड़ाई लुड़ाई हो जा, का मतलब है? हाँ, हाँ। हैं? भाई, हम तो बिटिया के बाप हई है। हाँ। तो हमरा से जहाँ तक होइ सकी सेवा बर्दाश्त तो सब करिए। हाँ। तो बतावा का का लिहल जाला तोहर लोग के? अरे, जुग जमाना के हिसाब से देखा, एक लड़का हमारे जौन भाई, हाँ। एकरे शादी में बहुत कुछ मिला रहा। अच्छा, अच्छा, ये बड़ा है? हाँ। अच्छा। अब वो जौन हुआ विदेश में आए, हाँ, हाँ। वो छोटा है। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, वही का तो हम पसंद ही किया है। हाँ। तो हाँ, बताओ फिर का, कैसे काम होई है? अब देखा, पोजीशन के हिसाब से सबका चले के चाहिए ना। वो तो है ही है। समय जैसे अनुसार। हमार समय अनुसार हमार पोजीशन देख के ही घर दुआर देख ला, बढ़िया है। वो तो सब लड़का भी हमारा विदेश में जो है काम कर रहा है। वो तो भाई बाहर है तो पैसा कमाता है, तो अच्छा पैसा कमाए, उसी हिसाब से शादी ब्याह भी हमको भी खर्च करना पड़ेगा, उसी हिसाब से आपको देना भी पड़ेगा। भाई, हम तो जमाई के तो देखिए लिए है। हाँ। पर ये बात है कि अब तुम्हारे जमाई के बाप हो, हाँ, तो उससे हमका पूछना तो जरूरी है कि का लेई हो, का ना लेई हो। सही बात। है? सही बात, एकदम एक नंबर बात करता हूँ मैं जान। देखो भैया, जैसे कोई बात हो ही जाए पहले से, वहाँ दुआरा पे आके कोई झगड़ा लड़ाई हो जाला, तो फिर उसमें बेइज्जती होला कि नहीं होला? हाँ, हाँ, सही बात। ये सब कंफर्म हो गया तब ठीक हो रहा है। हाँ, हाँ, वही बात, वही बात। नहीं, सही कहा था, एकदम बढ़िया बात करता। पानी पिए के अलावा तो आज क्या है, निश्चित नात बात आया। चलो ठीक है, पानी पिए के आवे दो, बतिया चितिया हो दो, फिर अगर आगे तो बतिया होते रहे। तो वहाँ कुछ खाना वाना चपला कि ना चपला? का बा, का भाई, चापा चुपक नहीं आ रहा था, खाना खा हुए कहा? हाँ, वो है बतिया। अरे भैया, इनके सबके यहाँ खाए बरे चपले का कहा थे, इनके भाषा अलग बा, बनारस से आए यहाँ। बाहर तो बनारस से आए, का बा, इनके चापा नहीं पोरम नहीं हरी है। अरे भैया, भाषा है। हमार भसवा वही है, हमारे वहाँ वैसन बोला जाला है। खाना का चपले उपले बोला जात है। हाँ, हाँ, खाए होले। हाँ, तो ठीक है, ठीक है। हालत है कि रहे, बार कटाओ। तो बताओ भाई, का लेन देन का कैसे होई? अब लेन देन अब का, जनते हमार बियाह होइन क्या है? वो तो तुम्हार तो हो ही गइल है। हाँ, हमार अब इनकर बियाह हो ही गया है। हाँ। अब वो जौने पोजीशन पे लड़का बा, जौने हिसाब से कमाता है, वही हिसाब से लेन देन होए। और वो तो हम मानत है, हाँ। लेकिन तुम्हार का मुहना से कुछ सुनल चाहत है। देखा, इनके शादी में तो भैया बुलेट मिली रही। बुलेट? हाँ। हाँ, बुलेट, बुलेट गाड़ी। बुलेट गाड़ी मिली रही। ओ, बड़ी गाड़ी? हाँ। हाँ, बुलेट गाड़ी। ओ, दो चक्का? हाँ, दो चक्का। लेकिन महंगी गाड़ी 3.5 लाख के रही तब। अरे, तो वो तो भाई समय के बात हो। हाँ, हाँ। और जौन अंगूठी होए, चैन होए, ये सब तो मिले रहा नहीं। 5 तोला के अंगूठी रही ही, 10 तोला के जंजीर रही। ढेर सामान मिले रहा। ढेर सामान, कूलर, फ्रिज, पंखा, अंचा पंचा, वॉशिंग मशीन, ये सब तो जौन है घर भरा बाटे। वो तो भाई है, हाँ, वो अलग से है। हमारा के दे के पड़ी, का हमरा के ना दे के पड़ी? हाँ, सब दे के पड़ी। बात ये है कि हम नगद वाले में पूछला। नगद वाले में? हाँ। पैसा वैसा? से पैसा हुआ, गड़िया में दुई चक्का रहे कि और कोई चक्का रहे? देखा। अब देखा, हमहू बतला दे बाबू। हाँ, हाँ। काहे कि हमहू करे बियाह, जानते का कैसे हाँ भाई, खर्चवा तो लगबे करे। देखा, हमार बियाह 10 साल पहले भय है। हाँ। 10 साल बीत गए। अब 10 साल से जमाना के अनुसार अब समझ लिया कि तब शुरू शुरू में साइकिल चलत रही। हाँ। ओकरे बाद दू चक्का गाड़ी चले लाग। हाँ। अब 10 साल बीत गए, अब जान ले भाई, तब ओकरे लेवल से अब समझ ले कि और का लागे अब। एकर मतलब हम बुझली कि चार चक्का ले है। हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। अच्छा, तो और का चाहिए मतलब नगद में? अरे चार चक्को हम ही है, और देखा भाई, लेके आर्टिका मांगवा कह रहे हैं भाई, करम रे, कह आर्टिका लेई है। आर्टिका हो। हाँ, जो मारुति मॉडल चला है। ओ, समझ गया, समझ गया। हाँ, फुल एसी गाड़ी। तो चार चक्का में का लेई है, तो ये क्या हम ही कारी है कि नहीं? तो हमरे ना बुझात बा। हाँ। चार चक्का में बड़ा पैसा लगला भाई। अरे तो बिटिया बियाह करत आज का हुआ सतिहे करबे, हमार भाई सऊदिया में है, बाहर रहत है। तीन तीन जगह, चार जगह हमरे घर है, दुकान है रोड पे। अरे तो तुम्हार भाई सऊदिया में हो? हाँ। तो वो तो कमाई तो तुम्हरा के देई, तो हम अपना घर दुआर बेच के तोका देई। अरे अधवा हिस्सवा तो तोहरे लड़कियो पाए। अरे तो लड़किया के मिलेला तो मिलेला, तो का हमरा काहे लागेला? आ, तोहरा काहे ना लागे? तोहरे बिटिया के तो सुख मिले। चलो ठीक है, पैसवा कितना लागी? सब छोड़ा, पहले ही बताओ तू गाड़िया देबे कि ना? देखो भाई, जौन बात करे का साफ करेला। हाँ। ना? हमहू साफे चाहबे करी थे। ओ, जैसे गाड़िया छोड़ के और कुछ ना मांग लो। गाड़िया छोड़ के? हाँ। तो गाड़ी के पैसा दे दे। नहीं, पैसा तो ना देना, पैसा ना मांगो, गड़िया ना दे, उसके जगह पे दूसरा कोई सामान मांग लो। चला ठीक है। हैं? तो कम से कम आधा किलो के चैन बनवा ले। आधा किलो? हाँ। आधा किलो? अरे और का? अरे का गड़िया सस्ती में पड़े, आधा किलो चैन ही तो है। देखा जाला भाई, अब बहुत थोड़ा समझ के बात करो ना। ऐसा करो, वो छोड़ के दूसरा कुछ मांग लो, जौन मांगो वही दे देंगे। अरे तो देवैया का हुआ मारा था, सब चुपुआ चला जाता, जौन चार ठे सामानवा मिला तो उहे तो लागत यार का लेत होती हम। भाई वो तो जौन बतिया चितिया हो जाए। नमस्ते, नमस्ते, नमस्ते बेटा, ठीक हो? हाँ, ठीक है। चलो, चलो, ठीक। तो फिर बोलो, जैसे बोलो। कम से कम एक पौवा का अंगूठी लागे, एका जान ले, एका जिन काटे। एक पौवा का अंगूठी? और का, अब ऐसे कम देबत का भाई, सब चीज देतो कौन आया है? नहीं भाई, ये तो हमार के ना बुझाता। तो पूछा अरे, का देवैया? अरे तो का देवैया है भैया तू? देखो, हीरो में जौन मर्जी मांग लो। हीरो में? हाँ। तो काम करा। हाँ। हीरो में लाग जाबे? हाँ। तो ले आओ हमका अमिताभ बच्चन के ले आके दिया। अरे तो अमिताभ बच्चन के ऊपर चढ़िया का? हाँ तो ले आओ हमका उसी ने प्रचार कर दिए तो वो वो हीरो में कंपनी वाली बात कर रहा है। गाड़ी? हाँ, और का? तो हीरो से हम ये बुलेट लेके हम चढ़ाते हैं 10 साल पहले, बतावा था। अरे भैया, जब इनके बुलेट मिली रही इनकी शादी में, हाँ, हाँ। तो तू हीरो कंपनी कहाँ जाना, वो छोटे लड़के के शादी में देवैया, हाँ? देखो, हीरो में साइकिल देब। साइकिल? साइकिल? हाँ। ऐसा है, साइकिल दे भैया, तोहरे जब ले दे के ना आया तो तोका हमरे घरे आवन के ना रहा। देखो भाई, हमार तो यही बरे तो हम आके बात पक्की करेला। हाँ, पक्की करे तो हमार तो है ना जमे। घबराओ ना। हाँ। हीरो में साइकिल, तीन चक्का वाली साइकिल देब, तुम्हारा लड़का बैठ के उसे चलाएगा। का वो विकलांग है का? अरे तू बता, बता, होगा चलाए, विकलांग वालन का आटे हूँ। बाबू, हाँ। कहाँ के नहीं तू हेर ले आया, इनका बोला अरे। से रिश्ता करा जाता है। अहन बनारस का जो ना नाम है फटीचर, वह निहा दिया है। अरे। हीरो साइकिल देता, अब साइकिल उइकिल के जमाना बा कता। तो तुम्हारे सब तो बुझात ना बा, जेकरे जौन होई तो वह तो देई। हाँ, तो अरे। हाँ, तो ठीक है, चला तू अब हमारे तो है जमे ना। हमारा कुछ इज्जत है, मान सम्मान है, जानता है समाज में। हमार 10 साल बियाह भए बा, चैन पाएन, अंगूठी पाएन, और जौना बुलेट गाड़ी पाएन, 10 साल हो गया। हमरे देवर जौना सऊदिया में रहत है, ओकर चार चक्का बिना मांगे मिलत है। हम तो जानी तू देबे लेबे। तो हमके इतना बुझात रहा कि तुम्हार लोग कितना बड़ा मांग है। मांग अरे तो का मांग है। जैसे पोजीशन है, कम से कम पोजीशन देख के और समय जमाना के अनुसार चला तू। शुक्र मनावा, कंफर्म हो गया सब। ना तो हुआं बारात लग जाए, पता लागत हम धनो जाए, धर्मो जाए। हमरा के ना बुझात बा कि हाँ, शादी हमार ठीक होई। फिर करा हो जा। रहे दे, छोटका कह दे, बहुत लड़की मिली है और बहुत शादी बियाह मिले, ऐसे सब आवत हम दुआरे चर्चा, रोज हमारे दुआरे तुम लोग यार कैसन आदमी हो, दुआरे पाए के पानी वानी नहीं चपौले हो। वैसे नहीं। पानी पी ले, लेकिन मान सम्मान से। जरूरत ना हटावा, गलत है। अरे, अब इतनी दूर से आए हैं, पानी पिए जा, पी ले, चलो, रहा जो कहे दुकान पे पनिया पी ले रहा। हाँ। जमे जमाए ना, इस तरह रिश्ता ले जा, ये पानी वानी ले जा, घरे में धरा। इतने दूर किराया खर्च करके अउले है। हाँ, हाँ। मैं दे दी, दे दी, ले जा। अरे, हम तुमसे मांगत ना है बाबू। अरे, तो का जाने, हम सब भिखमंगा ही का? तो हम लोग, चलो ठीक है, तुम्हारा दरवाजे आयल है, जैसे मर्जी बोला ला, नहीं तो अपना के तो बुझात है कि यहाँ ठीक ना है ना हमारा रिश्ता। ना, ना, हम ना ठीक है तुम्हारे हम तो खुदे तो सबसे रिश्ता ना करब। चलो भाई, ना ठीक है, कौनो बात नहीं। चला लइ जा पानी वानी धरा, का जानी कहाँ से है, फटीचर में नहीं आ जाए, इतनी बेरी दिमाग खराब कइ दे जो ना। हम तो कहीं बनारस से आवत हाँ जो ना, कुछ लेन देन का बात होए। उहे ना, छोटका लबर लबर करत रहा है, और एक से एक जानत हो तो। हमरे जौन सब लड़की बाटी, जहाँ तहाँ तहाँ करा दी, इसे बिना मांगे चार चक्का अरे, हम जानत रहे हैं, बनारस इतनी दूर आवत हैं देखुआरी करे, तो भैया कुछ पोजीशन देख के वो करिहैं। अब ये जाना साइकिल के जमाना चला गवा, अब साइकिल ये दे इनका ना भैया। देखात है कि हमारा देवर कितना सुंदर बा, का कारबार करता है, का इनका कारबार है। हाँ। जब बड़का बेटवा में इतना पाए, छोटा बेटवा में हमका ऐसी और ज्यादा देख हाँ, हाँ, और का, दे के चाहबे करी, लेकिन अब का करबू, उनके नहीं आई, मेरे तो हम नकारू देन, हम कहे, "जा, जा, हमारे तो रिश्ता ना हो, चल।" छोड़ा, हटा, हाँ, ले जा, ले जा, धरा। बहुत दिया। हाँ।